ब्लाउज सिया गेल दीदी के। हे दीदी, सीमा दीदी। का हो? आवा देखा रानी, तोर ब्लाउज हम सी भइली। सिया गल? हाँ, सिया गल, देखा। बढ़िया सिले न भा के, ओदैया के तरह फिन सी देले, ओदैया तो चढ़ते नाहीं रहल हजको। ओदैया भैंस रहलू, अब टिड्डाए गेलू, कटोरीदार सिले है। ए बहिनी, काकरा कटोरी सी देलो, हम तो तीरा वाला कहले रहे ने, बम्बैया कट सिए कहले। अरे, हट, दूसर साड़ी ले लिया तू पहिले के हमें रखा। नाहीं बहिनी, हट जाई तू। ई हम अपने बहिनी के देखले हउ, अथुआ में, मेहंदी में पहिने बदे हरा हरा ले ले है। हाँ। हट बहिनी, का सी देलो बुढ़ियन वाला गला हो, हट। कमन से बहुत जमान हऊ। बैठा तनी, अब दुआरिया पर से आदमी तोहरा अच्छा, कैसे हमरे कपड़ा में ढील खोजे, तू बहुत ढील काटत हन। हाँ, हाँ, अब बैठा। बैठा हो, तैसे खोजता, तै दे बहुत खजुआत हन। कहो हे दीदी। का हो? इतना दिन हो गल, नैहरवा चलबू कि ना? नैहरे जइबू भा? तब का? चला, चलब, काहे ना चलब? कब चलत हो? पता है? का? हऊ गोरकी जौन छोटकी चाची ना है? हाँ। और मतलब बियाह में तो रहनी नहीं। हाँ। अभी तो उन्हें कुछ पौले ना, बतावा, इतना बढ़िया घरे एक से एक नौकर लगल हउवन हमरे घरे। तो के कहत रहल, उनका जबनिया धके ना खींच लेलू है? का खींची जाए तो सास है। हाँ। और इतना कुल ले ओइ के आयल है। हाँ। और फिर बाबू मार कहने कि पैसा कौड़ी अपन दे देबे, तिलक उलक न देबे। हाँ? सही बात और है। सोचे नहीं हम कुछ पौले ही ना है। नाम लेते शैतान हाजिर हो गए। अच्छा, ये नहीं कहत रहनी का? हाँ, ये का है बहनी? का? का बतियावत हूँ? ये ब्लाउज सिले कटोरीदार, तोरो सी दी? नाही, हम खुदे टेलराइन है। आय? हाँ। कहिया से हम तो कबो ना देबे। ब्लाउज के 1000 रुपया ले ले। अरे हमारी चुप रह तू बहिनी। और ऐसन डिजाइन पर सिला जे पहिरला देख पड़ोसी झल मारे। ऐसन सियलो। अपने इंडिया में 1000। लेकिन ते अपना पहिले तो कैसन झुल्लत बा इधर उधर। भाई हम दुबरा यही ने। दुबरा गेलो। हाँ, तब मोटा जा तब देखू कैसन। को हे काकी, जब से हम उतरल रही तब से तुम्हें ऐसे देखे थी, कहिया तू मोटैलू? नहीं बहनी, पहले बियाहे का इतनी मोट के रहे। कहो, तू हीरा उरा लगा के सियलू का ब्लाउजवा में तू 1000 लेलू? हम त नाई लगल, नैहरे में कै रुपया पौले रहलू? नैहरे में सिले नारद का पाई। जल्लू? आए के ही सीखे। इतना नौकर हमने घरे लगल हवन, देखे वाला जरते रहे ना, ने? सही बात है, हमरे घर तो इतना नौकर चाकर हन कि पूछबे मत करा रानी मोरी। जैसन बाटू ना, हमहू देखे ही धन्ना सेठ के बिटिया हऊ। भैया, धन्ना सेठ के भैया है। देखे बाटी। अरे, हमने के घरे मालूम हो, इतना नौकर चाकर, गैया, भैंस, कुल दूध, दही, दूसर दूसर कोई खाला। देखा थी जैसन लोग दोनों जने धन्ना सेठ घरे खाऊ, कहियो गई। रहा त वो ठिकानो ना बा। ये एकदम ना, अथुआ नीवी मतिन मड़ई बा। हाँ, चार तल्ला इनकर है, नौ तल्ला हमार है। तोरे जेठनिया के महल रहा का, जौन बियाह के आयल है? हाँ। हमरे जेठनिया के 10 तल्ला हतन। का हाँ, ये मड़ई तो हाँ। कहाँ है बहनी? का? हमार ब्लाउज सियाल कि ना? ए, सियाई गल। अरे, ई तो हमार बहन है। अब तो ना सियाल तो परसों सियाई। जल्लू धन्ना सेठे नइहरे खाई। कहो। ऐसा नहीं रुगैरू, ऐसा नहीं रुगैरू, घरे धरिया बैठ रानी मोरी, धरिया बैठ। धन्ना सेठे घरे खाऊ। ए दीदी, और बढ़िया है लाओ। घरे खाऊ। हाँ, ब्लाउज सिल बिगाड़ दे। ए दीदी, कब से धन्ना भिखारी घरे खाई हमन? हमने तो एक से एक राजा के घरे कइला, तोहरे लोगन के घरे के तरह थोड़ी, ई तो हमने के नसीब फुट गल भिखारी घरे आके। और अरे का? आ जाओ तो वो खाए पावत हो, जब खात रहो दाल पावे लगे बकरा। अरे हाँ, कबो हमरे घरे दाल नहीं, दाल, नून, तेल हमने घरे दूसर के द्वारा। हमार सास काहे ने जौन छोटकी आवेले हमार देवरनिया ने, हाँ। तो बीनत रहलू चन्ना, पाई गेलू तीसी। हाँ। ठीक है? हाँ। ओकरे बाद चबावल भर जितना हऊ तूने, बहुत अबेलू जौन। अरे! ए, जब देखा तब गलचौरते रहत हऊ, पैसा न लेबू का? पैसा दे का, फ्री में सियब का, परसों सियब, तोहार नौकरी का? हैं? ऐसे ने का कपड़ा सिलू, दे दे तू रानी मोरी, हटाई तू। का है? एन्ना का करक सियक देलू तू? तू तो बड़ा महंगा लेवलू यार, 1000 रुपया के लेवला। तोहार एको रुपया न ले। हाँ? तोहार एको रुपया न ले, बाकी तो इन दोनों जने जइहे, 1001 रुपया ले। अरे हम तोरे के जइबे न करब। ए देखा है, ई ब्लाउज केकर हाथ देत रहिन तोहार सी के? उहे ना देखत अब यही देख ला। अरे हमार देखावत रहे कि ब्लाउज तू आवत का तू दीदी सियान, आ तुरंत वो ब्लाउज दे देती ला, कहती नहीं, ई ना। अब यही पकड़ ला। हइन। हमार पकड़ ला ना सियान ले तो फिर चुप रहा, तू जैसे का भौजी, अरे हम बैठे दे रे। तोहरो का सिए का? तोहर का सिए का? ना, छटक के जात हो हरिया। अरे देवर है ने। हाँ, देवर, देवर। जितना ई कारी भिखारी ना है, ए भौजी, ए। का? हमार चड्ढा सिए। चड्ढवा में मियनिया लगले ना हवे न। अरे? हाँ। हमार तो यही कलर के बा। अरे बिल्लाहो सी दे का? अरे हमरी माई, हम चड्ढवा के सोचत रहली कि हमार ऐसन कपड़वा ना रहल, कहाँ से तार मोती लग गले अम्मा। कहाँ है? अब हमार डांड देबू। हे? डांड, हाँ। राती में सी के दे देब। ई तोर चड्ढा सिए के रहा का हो? कैसन राती में बोलावत है? हाँ। हमसे का मतलब, चाहे रात में बुलाओ, चाहे दिन में बुलाओ, हम अरे, का करब, हम अपन काम कर ली अपने घरे। काम करे, सरवा इतना महंगा कपड़ा हमार। ई महंगा, हाँ? हम राती में आई सी देबू ने। हाँ, सी देबे। अरे, 20 रुपया मीटर मिलल है कपड़वा, हेला हेला, ऐसे ठेलवा पर कुल लेके टहरल है। तो हाँ, मिले थू 20 रुपया। फुटपथवा पे मिलाला, जाना। हाँ, ई तो बात सही कहलू। ओ भैया, फुटपथवा पे मिलाला। तू बराती गल लाला ने हमरे, देखा हमरे घर नौकर लगल लाने ने। हाँ। जैसन जैसन घरे खाइन भैया ने, देख के लाला ने, देखे रख ना। अरे नौकर का एकदम सारे इज्जत ना करें। का इज्जत ना कैलन हो? देख ले। इतना छेना खा लेला कि तो लड़के रात भर धौवत रहिला खेते में डब्बा लेके। भौजी के बात। का? छेना देवे कोने सारे उन्होंने ले ले खात हैं। अच्छा। कहो है भैया? इतना सारे ललचा ना का हो? उनके बराती में गल्ला, उन्हों बराती अरे हमरे बराती में गलन ना, इतना एकदम घी, देसी घी में पूड़ी छान के खियावल। हाँ। पनीर तो झूरा झूरा कर दे। का झूठ बोला तू बहिनी? रिफाइन तेल में छानल है। बड़ा तारीफ नहीं है रे के। रिफाइन तेल में छानल है, तो फूल पट्टी देत है। एक ही गाँव को तो बेइज्जती करबू का? देखला दोनों कैसे चली वाली है। रिफाइन तेल में छानल है। अरे पूरी सारे तू का? कच्ची देत रहे। तो डालडा घी में छान के देले रहे ना। डालडा घी में। हाँ, हमरे घर ऐसे फेंकल रहा लगे हुआ। अरे बड़ा सुन बा, हम गए बराते, हम जाना थे, हमार सुने। का बोला? जौन पूड़ी देहे रहन कच्ची, हाँ। एकदम दिमाग खराब होइ गया। ए, इनके बराती में? आए तब का? अरे हमारी माई। सब्जी सरवा रोवत है। तो का करे चाट के? ए भैया। एकदम सुस्त दाल रही। अलुआ अलग, पनिया अलग रहा, का रोवत रहा सब्जी? हाँ। हाँ। तो कैसे पतरिया पर रहल? पतरिया पर सारा चू जाए, बाहर चला जाए। चाट पी ले चाट के काहे अइला तब? काहे चाट के अइला तब? हाँ। अंगुरियो चाटत रहला। अरे, का चटिया खाना का चाट है भैया? का है? तू का कृष्ण कन्हैया भैल है, चच्चा ठे मेहरारू लेके? हाँ। अरे, कहाँ का? अरे भौजी। हाँ। इंजरा इधर ना से ए, तो यहाँ का करत ही? ये आइल है ना अपन चड्ढा ने। अरे, ब्लाउज आने। हम ना भैया, वो है। पगला गेले ना, ब्लाउज हम लाडला देवर है भौजी ने। अच्छा। हाँ, जवन कहा थे गप गप करी थे। बचवा जी, भौजी भेजत ही ने, तो लाडला देवर तो खरा कुट कुट करी करी है। बताया मैं तो यार, तहूँ काम हो जाए ना, तो ना, ये अपन बताई, बताई तो ना होए तब। चार ठे मेहरारून के बीच अरे यार, समझत ना है। लिया जाके, लिया जा, लिया जा। हाँ? तो चल घरे चल, बहुत जल्दी चल। 5 महीना में दे ब्लाउज। हाँ, जा, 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 नहीं तो हम पटाई लेबे। तो हमसे ठीक ना जानो। अरे, पहले बात पैसा ना देबे। चल, जल्दी से खाना बनाओ। मत देव, मत देव, का करे के? ओहो रानी, का हो? ए, हमरे मोतिया बिन भइल है। ऐसन जिन करे यार। ए, हमरे मोतिया बिन वाला चड्ढी तू है ब्लाउज सी देली हम। उ तोहार दिमाग, उ तोहार दिमाग ना काम करत है, तोहार दिमाग चरक जाला। तोरे चड्ढी ब्लाउज सी देली, दे दे अपने मेहररुआ पहिनावे। ए, चश्मा बनवाइला, जानू ना, ना। आपन चश्मा दे दे तू ना, ना अपन अखिया उठा ले। चश्मा यहाँ लगाइबू ना, सऊदिया दुबई देखाला। पूरा देखाता है। हाँ। अरे लगाए रे, अरे सऊदिया दुबई तक देखाला। देह ना रहे दइये। नाही, उ चश्मा ना। 1000 चड्ढी सियाई लेथिन। अच्छा, ई बताओ पहले, तोहार चश्मा कितने ना बड़ा का पावर का आगे वाले वाले देखाला? इतना बड़ा पावर ना है। हाँ। इतना बड़ा हउए और ऐसे लगाइबो पूरा सऊदिया दुबई देखत रहा। हे भैया, हे ई सुना। का बना? ऐसे ने, ऐसे बटनिया बंद कर, यही कहीं गोड़वा डाल के निकाल ले आ। ई नया में, लेकिन दोनों ओर से खुलल है। अच्छा, ज्यादा हमें जिन ज्ञान दे, ओके जौन हमार डाल लिए दे, हम तोरे दिमाग ना। डाल ना घंटा देब, अब सियाई के लेके हम पहिनाइब। और का जाए कैसन भौजाई है? अरे हट जा। दादा, हम बताई। का? तू तो लड़ाई तो तोहरे आवत ना हो। हाँ। देखा। हाँ, का देखा? ए, रुक जा भैया, तो बतावत ही तोहर चड्ढा, यही सियन मार दू। हाँ। ना, यहीं से तनी कपड़ा जोड़ के यही में डोरी। मियानी लगाई दू। ई कुल का होता? मियानी लगाई दू। कुछ नहीं, ऐसे ही आले ही अपने सुना, अपने लोग से बतियावे लगे। लड़ाई नहीं, अच्छा, ये बतावा। का? यही से कपड़ा यहाँ तो आके टेलराइन सिखाता हूँ, हाँ? नहीं, ब्लाउज लेवा ले, ब्लाउज। एक टांग में घुस रही है, एक में। हाँ, हो जाई। बाहर के बाल ली। आ, देखत है, एन्ना देले रे ब्लाउज। पहने थन का? हाँ। ई ब्लाउज सिले। उनकर जवन चड्ढा पता ना, मेहरारू का हाल, मेहरारू समझा, ब्लाउज सियन का सीन, हमें का पता। इतना नहीं। बैठे ना का सरकी जात है। हम ठीक ऐसा लगा जेठाऊ थे तार। अरे भाई, भैया जेठाऊ ना, देवर हा। अरे, अरे, का करे है? ए, तनी बोलहु का हमनो को मौका देबू, ई बतावा। ई पहले हमार सुना। एन अरुण देले रहना, ई चड्ढी सिया बदे। एन ओकर ब्लाउज सी देनी। तो सही तो सी देन, का भाव? अरे, ले जाके। आग लगाओ यार। तो हमार ब्लाउज का करे, का कैली? हमार सड़िया 5000 के देले रहला, ई हम 20 रुपया मीटर के ब्लाउज पहिनब, हमार 5500 के चले डाल दइए। लेकिन ई अरुण भाई, अगर पहन के घूमबा ना, भगवान कसम, इतना तो है ना, इतना, हाँ। तैके जौनो चले के चल घरे चल, ना ती जौनो बकवास कर, समझे? हम तो चलता है ला, ला हमार भाई सी के दे दे, हमारे बहन के परसों दगा मेहंदी है, है तो का? अपन चाहे चड्डी सिवा, चाहे गंजी सिवा, चाहे जौन चीज करा। चड्ढा सरवा दुर्दशा होई कि बताओ, मेहरारू ई इनसे समझा, हम जाते ये बहिनी, हमार काल दे दे, उ जल्लू तार हाथ गोड़ जोड़त हईला। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ये कितना ले ली चड्ढा सियाई? 20 रुपया। 20 रुपया? तब का? 1 रुपया ना देइत है। चला, ए, दे देबू? हाँ, हाँ, दे दे। दे देबू ना? पक्का है ना? ए, ए भैया। ए भाई, चला तू सिया। हमार देखा चड्डी का, तार चड्डी का कपड़ा जन सिलेन ना, हमार ब्लाउज। हाँ। हमार ब्लाउज के सी देंगे। और नहीं तो फिर ओकरे बाद में देखा का करब। हाँ, जा। इनकर भतार है का, हम कह दे सी दे। बैठा कैसे बाय भतारा मत। अरे, और का? तो आए हैं जौन है बड़ी संकट। जा तू जा, तू जा, जा। करे भौजी, चली हम हूँ। चला, हाँ, चल, अच्छा, चला। चला, जौन है घासी उसी हरियर उपार ली है। हाँ, चला, हरियर उपार ली है, और निरावे के बाद लहसुन। अरे, हमार बहुत बढ़िया प्यारी भौजी, चलो भाई, चलिए। हाँ, चल, हमने कानून से भौजी के समझाए दा, समझाए दा, निक सी जाए। हाँ। बड़ी आई टेलराइन बने। चल, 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 लकड़ा। चल, बाबू बहुत गुस्सा है। सीधे भगा जाबा तोन लोगन का।